बाटिन बुढ़ऊ टुढ़ऊ, इनका नींद हम हराम करत ही, घबराए ना आए। हाँ, जितना हमें रात भर परेशान कीन है ना, हम बतावत है, रुकी जाओ। अरे हमरे बापा रे बापा, कौन ढकेल दिहिस रे हमें खटिया पर से? कौने क एतना हिम्मत होई गए? ढकेला ना बुढ़ऊ, हमरे हिम्मत होई गा है, हमरे। रात पूरा हमार बिगाड़ दीसी बुढ़वा टुढ़वा पूरा रात। हाँ, हाँ, हम का तोहार रात बिगाड़ दिहन हो बूढ़ा? हम का बिगाड़ दिहन, जौन तू हमें खटिया पर से सुतले में ढकेल दिहु है? का किया है तू, हैं? पूरा रात कम्बर खींच खींच के, खींच खींच के अपने तरफ, हैं? ओढ़ ओढ़ सुतत खाली तोहरे ही जूड़ी आवत है। हम इंसान नहीं होई? हमरे नहीं ठंडी लागत है? रात भर हम जुड़ानन है, सोए नहीं पाएन अच्छे से। ससुर जी, अरे ससुर जी, ई कैसन भुइयां गिरा पड़ा बाटे? का भा ससुर जी? गिर गया का खटिया पर से? खटिया छोट परत बाटे, और बड़ा बिनुआई दी का? अरे पतोहिया बच्चा, खटिया मटिया कुल सही बाटे। ई जो तोहार बुढ़िया बाटी बुढ़िया ना, ई गद्दा गलैचा का कम परत बाटे कम। तनी नींद में हम गद्दा खींच का लिहन, ये हमें खटिया पर से ढकेल दिही ढकेल, गिर गए हमरे। कितना जोर से हमरे चोट लाग कमरिया में। तनी खींच लिया बुढ़ऊ कि पूरा रात हम उघारे सूतन है, पूरा रात बिना गद्दा का सूतन है, खींच के अपना तान के सूता रहे हो। दिमाग हमार खराब करे भर ना, बताए दीत है। अब यहाँ से ना अपन अलगे खटिया बिछाए सूते, हमरे लगे सूते भर ना, बताए दीत है बुढ़ऊ, ना तो चढ़े एड़ा मारब जो तो हमरे खटिया पाए आता हो। ऐसा नहीं मेहरारू हमार, हमरे पतोहन के सामने इज्जत उतारत बाटी, हैं? आया जब ना इज्जत करिहैं हमार मेहरारू होई के, हमार मलकिन पुरखिन होई के, तो बेटवा पतोह का करिहैं? अबहिन तक बेटवा पतोह करत बाटिन, कल के ना इज्जत पानी दिहैं, तो कौन जवाब देबे हम, हैं? तनिका भर भैया बाबू लोग हमारी इज्जत नाई करत ही, तनिका भर नाई, न केहू देखी नात और न देखी रिश्तेदार, न केहू के देखी आगे पीछे। चाहे जे रही सबके सामने हमें अपन लड़का जैसे जानत ही, लड़का बच्चा, हाँ, डांट देती, फटकार देती, बोल देती जौन मुंह में आवत है। हमार कौनो इज्जतिये नाई बाटे ई बुढ़िया के नजर में। सुनत है बुढ़ऊ कि कनवन ठेठी डाल लिहौ, अलगे बिहान से खटिया बिछाए सूते, बताए दीत है तुहें हम। ठीक बाटे बूढ़ा, ठीक बाटे, बिहान से अलगे खटिया बिछाए सूतब। जेमहा तू खुश रहो, वही में हमहू खुश रहब, वही में हमहू। अब शांत होइ जा, गाँव मोहल्ला के जनाओ ना कि बुढ़वा का डांट पड़त बाटे, बुढ़िया डांटत ही। तोहन के सामने पानी भरले है, गाँव मोहल्ला के ना जनाई दियो कि बुढ़वा का डांट पड़त बाटे मेहरारू से। हाँ, बड़ा इज्जतदार नहीं बाटे तू बुढ़ऊ, तोहरे पतोहन के सामने तुम्हें डांट दिया, फटकार दे तो तोहरी इज्जतिया चला जाई, वही लायक हइया हो तू, इज्जतदार है तू। देखा तो बाटू जेठानी जी, कैसन बुढ़िया फटकारत बाटी बुढ़ऊ का, बताओ ना, कड़ाकेदार ठंडी में कहत बाटी कि अलगे खटिया बिछाए का सूते। अरे भगवान जोड़ा बनाए हिन तो आपन दंद से सूतो ना दूनो परानी, लेकिन नाई, बुढ़िया के तनिको भर दया नाई बाटे बुढ़ऊ के ऊपर। ए छोटका, अब काही कही ई बूढ़ा का, देखत बाटू कैसन मार के चिल्लात बाटी। तनी भर गद्दा गलैचा खींच का लिहिन बुढ़ऊ, तो उन्हें लाते से ढकेल दिही खटिया पर से। इहो कोनो बात हुआ थे? ऐसे के अपने मर्दे के साथे करत है? अरे बूढ़ पुरनिया होई गा बाटी, अपन दोनों जने एक दूसरे के सहारा बन के रहे के चाही, लेकिन ई बुढ़िया पता नहीं कौने घमंड में रहा थी। ए पतोहिया बच्चा। हाँ ससुर जी। एक कप चाय ले आओ दुलहिन, होई गए हो तो पी ली। होई गा बाटे चाय ससुर जी, होई गा बाटे, लाई थे। आ चोट ज्यादा तो नहीं लागा बाटे, नहीं तो टीपिया में पानी ले आए, गरम कई के सेक लियाओ। ए माई लोग, ज्यादा अइया बने के कोशिश ना करो, जाए के अपन अपन काम करो दोनों जनी, अपन अपन काम। टीप दिया तो बाटी, मलहम पट्टी कई दिया, मलहम पट्टी बुढ़ऊ का, निकल यहाँ से भाग तुमने। लहा बूढ़ा ने अपना लोग का बकरनिया बनाई रही बुढ़न ची। हाँ, नहीं तो। पानी लोग मलहम पट्टी आही करे बुढ़ऊ का। बड़ा नीक बाटिन बुढ़ऊ टुढ़ऊ। हे भगवान, सबके मेहरारू दिया, लेकिन हमरे मेहरारू का तरे तरे। हमार तनिको भर इज्जत नाई करती, तनिको भर। कितने साल से एका झेलत है, कितने साल से। बलौतो नाही भगवान अपने लगे का बलाई लिया, हम सुकून से बची खुची जिंदगी जी लिया। अरे बापा रे बापा, कमरिया में बड़ा तेज से चोट लग गए। एक तो ठंडी में तनिको भर कुछ लागत है ना, तो जैसे लागत है परनवा निकल जाई, परनवा। तनिको भर बुढ़िया सोचिस नहीं कि धक्का दिए तो का होई, टूट जाई हाथ गोड़ की बची। अरे माँ हो, कुल्ला फराकत कैली, तब चाय पी। दो दिन बाद। कोनो पतोहियो नाई है, नहीं तो चाय बनवाए के पी लेतन ना, तो सिर दर्द थोड़ा कम हो जाता, कम। मुड़वा तो जैसे लागत बा फाट जाई, फाट, इतना दर्द हुआ था। बुढ़ियो नाई बा हमार घरा में, नहीं वही से बनवाई लेतन ये कुल्ला चाय। घर दुआरिया दिए वैसे नाई छुट्टी मिला था बूढ़ा का, खाई लेती घर दुआरिया दिए निकल जाती घर दुआरिया, घरे नाई टिहती कि घरे टिहती बैठी तनी हमरे लगे दुई बात प्यार से बोली बतुआई, उ कुल ना हुआ था इनसे। का बताई भैया बाबू लोग, का बताई, हम तो तरस गएन कि हमार मेहरारू हमसे दुई बात प्यार से बोल बतुआई लिए, हमरे लगे बैठ उठ जाए, बैठ के संगरी चाय पानी पी लिए, खाना पानी खाई लिए, हम तरस गएन तरस। हाँ, कि आज नहीं बिहान सुधर जाई, फिर अच्छे से रही, फिर अच्छे से रही, ऐसा करत करत उम्र बीत गई, लेकिन ई बुढ़ंची सुधरिस नाई सुधरिस। ऐसे बचा कुचा जिंदगी हमार बीत बिताई जाई, लेकिन ई कभो ना सुधरी। कौनो जनमवा के ना दुश्मनी रहा, दुश्मनी वसे हमसे, जौनी जनमवा में दुश्मनी अदा अपन पूरा करत बाटी। अरे पावे हमें ना तो कच्चे चबाई लिए, खुनवा मार के हमार पी लिए पी, इतनी कट्टर दुश्मन बाटी वो हमार। हाँ, आज नहीं कब है पतोहिए, तनी बनाई के कुल्ला चाहवा दे देती ना तो हमार मुड़वा टिकाई जात, बहुत फाटत बाटे। अरे बप्पा, कैसन लेटा हिन? तबियत नाई ठीक बा का? का बा बप्पा, तबियत नाई ठीक बाटे? ले चली दवाखाना? अरे नाई बनवारी बेटवा, तबियत पानी ठीक बा, यह थोड़ा सिर दर्द हुआ था बाटे। मलकिनिया तोहर आई कि नाई खेतवा से? आई बप्पा, मलकिनिया नाई आवा, छोटकियो नाई आवा, दोनों मिली खेते में हई। का भाई, बोलो ना। या भैया, मुड़वा पिरात रहा, सोचन चाय बनवाई के पी लेतन तनी इलायची अदरक वाला, तो कितने कम होई जा सिर दर्दवा। लेकिन नहिए नाई बा पतोहिए, का करी अब हम? अरे बनवारी बेटवा, आ हाँ अम्मा, आइ गएन काम पर से। ये बुढ़ऊ काहे जुनिया परा बाटिन सझैया, हैं? पनौती लगावत बाटिन परे परे, रतिया कम परत है का, जब नहीं पुरियात है इनके निदिया? अरे अम्मा, ई कौन मेर का बोलत है? लेटा हिन तो तोका पूछे के चाही कि आखिर काहे लेटा हिन, तोर तबियत ठीक बा कि नाहीं ठीक बाटे? ई बिटिया बोले अम्मा बप्पा के खिलाफ, अच्छा नाहीं लागत है। अरे बनवारी बेटवा, तोरे बाप का कुछ ना होई, उन्हें का होई, हैं? उन्हें कुछ ना होई। ई खाली बस पनौती लगावत हिन, पनौती, हाँ, जौन सझैया परा बाटिन। अरे बनवारी बेटवा, उ तोर माई हो माई, प्रभावती, उनसे क्या ना जीत पाई? वे हमेशा हमें गलते समझत ही गलत है। हाँ, हम पनौती लगावत हई, ई नाहीं पूछ पावत बाटी कि काहे हम लेटा हई, का भय, तोर तबियत ठीक बा कि नाहीं ठीक बाटे। देखो कैसन बिख बोलत हई। ए माँ, बप्पा का जनबे करत हू, कहाँ जल्दी लेटत वटत हिन, हरदम कुछ ना कुछ करते रहत हिन बाहरे का काम। अब लेटा हिन तो जरूर कुछ तकलीफ बाटे, उनके सिर दर्द हुअत बाटे। मलकिन नाई बाटी, छोटकियो नाई ही, तनी एक कुल्ला अपने चाय बनाई के दे देती वो बप्पा का, तनी दर्दिया कम हो जात, अब फिर हम दवाई भी ले आवते ना। हाँ, ए बुढ़िया, चल ले आ तो बनाई के चाय एक कुल्ला, ले आ। बड़ा दिन होइ गया तोरे हाथ के पीबो नाई किए है, ई बहाना बनाई के दे दे, पी ले, ले आ बुढ़िया, ले आ, तनी मुड़वा हमार कम होइ जा दर्दिया तो। अच्छा बुढ़ऊ, तू हमरे हाथ का चाय पीबा? ऐसन चाय पियाइब ना कि जिंदगी भर याद रखबा। तोर सिर दर्द हम दूर करत ही, घबराओ ना। जा अम्मा, जा देख, बप्पो कहत बाटिन तोरे हाथ का चाय पिए खाए। जा ले आ, बनाई के दे दे अम्मा। ठीक है बनवारी बेटवा, लाई था बनाई के। ए अम्मा, बप्पा बनावे चावा, बस खाली जबनिए के चुअख बाटी। हाँ, दिला बहुत साफ बा अम्मा का, बहुत दया बा ओकरे अंदर। दया मया हइये बा, लेकिन हमरे लिए नाई बा कुछ। पता नहीं कैसे मान गए के दाई में गए चाय बनावे। ले आइन चाय बनाई के। ले बुढ़ऊ, ले ढकवा ला। अरे हमार बुढ़िया, बड़े दिन के बाद तोरे हाथ का चाय पिए के मिलत बाटे। ला बुढ़िया, ला, ला पी। लिया, लिया ढकवा ला, लिया। हाँ, हाँ, अरे बाबा, अरे माई रे, बरी के मार मुआ, अरे हाँ, हाँ। का हो बुढ़ऊ, लिया चुस्की मार मार के पिया, चाय बड़ा पिवासा रहे हमरे हाथ का। अरे बाबा, का भाई, काहे फेंक दियो चाहवा? अरे बनवारी बेटा, पानी, पानी ले आओ। अरे बाप, अरे माँ, अरे हमारी अम्मा, पानी, पानी। अरे ससुर जी, का भय? काहे रोवत हयो? अरे मलकिन, पहले पानी ले आओ, पानी ले आओ बाबा खट्टी, तो बताई था का भा है। हम लाई थे पानी। बप्पा, ठीक है बप्पा? बर जाई भैया मुआ, बर जाई हमार मुआ। अरे चावा में मरचा झोंका बाटा, मरचा। अरे माई हो, अरे कनवा नकिया मुआ कहीं कुल के कहीं धुआं निकर गए बेटवा। अरे बाप हो, कट्टर दुश्मन बाटी हमार, कट्टर। जनवा ले ली हमारी, लइका छोड़ी बेटवा जनवा। बुढ़ऊ हमसे चाय बनवाइबा, हमरे हाथ का तुम्हें बहुत चुस्की लाग रहा चाय पिए का, हाँ? आइंदा अब कहबा ना कि बना लो चाय, ई ना तो झोंक दियन है। अरे बाप रे बाप, बुढ़ऊ चाय मांगिन, इनसे कह दिन बनावे का बूढ़ा का, तो बूढ़ा मरचा झोंक के चाय बनाई के दे दी बुढ़ऊ का। मजा आइगा आज तो। ससुर जी, ले पनिया पियाओ। अरे माई हो। ससुर जी, ससुर जी, ठीक लागत बा अब कि लाई चली दवाखाना? ठीक बाटे दुल्हन, ठीक बा, दवाखाना जाए के जरूरत नाई बा। आहो, आखिर सासू अम्मा ऐसे काहे करत ही ससुर जी का साथे, हैं? कब तक ऐसे चली, बताओ, कब तक चली, हैं? मने भगवान यह जोड़ा बनाए बाटिन त मिलजुल के अच्छे से रहे के चाही दूनो परानी के, लेकिन ई सासू अम्मा पता नहीं कथू में रहत ही, हमेशा जौन परेशान करत ही बुढ़ऊ का। बुढ़ऊ ठीक ठाक से रहा लेन, न तो चाहबे करेलिन कि बुढ़िया हमरे लगे बैठे उठे बोले बतुआए अच्छे से रहे, लेकिन बूढ़े नहीं चाहती, आखिर का बात है? का बताई मलकिन, हमरे तो खुदे नहीं समझ में आवत है कि अम्मा कौन मेर के बाटी, आखिर का चाहत ही। लेकिन बड़े जने बड़की जीजी, ऐसे कैसे चली आई, कैसे चली बुढ़ऊ का? अकेलापन कितना अन्हे लागत होई बूढ़ा का रहे के बावजूद भी। का करा जाए, जब अपने हाथ में कुछ नाई बाटे ई छोटका, तब का करा जाए? ए बच्चा लोग, परेशान ना हो, ना परेशान हो, हम लइका हम ठीक है। अब जब पूरा जिंदगी बिताई लिहन ऐसे, तब इहो बचा खुचा जिंदगी बीत जाई। जाओ तोहरे लोग अपन अपन काम करो, हमार टेंशन ना लियो, जाओ। बप्पा हो, हम तो कहती चलो दवाखाना, दवाई वाई ले दी तोहरे खाती। मुँह तोहर बरी के होई ना तो थोड़ा अच्छा लागी दवाई ले दी तो। नाही बेटवा, नहीं चाही। जौन तोर महतारी घाव दिहे बाटी हाँ जिंदगी भर ना, उ दवाई से ना ठिकाई। अब हमें कुछ अलग ही करे का पड़ी। अब हमसे ना बर्दाश्त होई बेटवा। जाओ तुहू जाओ अपन काम करो, हमें हमरे हाल पे छोड़ दियो, जाओ। पप्पा के हमें ये हाल देख नाई जात बाटे, लेकिन हम का करी? अम्मा के हम समझाओ नहीं सकतन भाई, महतारी हुए, उन्हें के समझा पाई? ये बूढ़ा जौन हमरे साथे करत बाटी ना, हमरे बेटवा पतोहे के सामने जौन हमें बेइज्जत करत ही, हमारी इज्जत नाई करत बाटी, ये अच्छा नाई करत ही, बिल्कुल अच्छा नाई करत बाटी हमरे साथे। एक हफ्ता बाद। ए पतोहिए, बड़की मझिलकी, अरे जल्दी आ, देख के लइका आए हई। ससुर जी, ई कुल का हुआ ससुर जी? शादी पतोहिए शादी, हम दूसर शादी कइली हन। ए माँ, माता जी, ई कुल का देखत हई दादा ई उमरिया में? ई कुल का नौटंकी होत बाटे बुढ़ऊ? हाँ? ई कुल का होत बाटे? नौटंकी नाई बूढ़ा, हकीकत हुआ हकीकत। हम दूसर बियाह कई के आवत है, दूसर बियाह। हमरे रहत तू दूसर बियाह कैसे कर सकत हो अरे रहे ना रहे कोनो फायदा है, कोनो सुख मिला हमें आज तक? हैं? जौन तुम्हें हम अपन मेहरारू मानी, आज से तू हमार मेहरारू नाहीं, हमार मेहरारू ये हुए हैं, जैसे अबहिन हम शादी कई के लइके आवत है, आज से सब कुछ हमारे नहीं हुए। कबो हमें अपन आदमी मानियो, कबो हमार सुख दुख पूछियो, हैं? कबो हमरे लगे बैठ के दुई बात किहियो? जौन तू आए बाटू दावा ठोके कि तू हमार मर्द हो, हम तोहार मेहरारू होई, कैसे हम बियाह कै सकित है, कै सकित है? हम अपने सुख के लिए दूसर बियाह कई के लइके आए ही। अब हमारा तुम्हारा तो ना अपन सपना, अपन सुख ऐसे थोड़ी ना हम गंवाई देबे। जौन बचा खुचा जिंदगी बाटे ना, सुख से जिए चाहिए, सुख से। यह नाते हम दूसर बियाह कई के लइके आए ही और रहब इन्हीं साथे अब सुख से, बढ़िया से। का जानी हम तहार सुख आज तक, हम कबो तहार सुख ना जानन, न तू हमरे दुख में हो, न सुख में हो, तो तोहरे रहे न रहे कौन फायदा बाटे हमें? हे भगवान, अब इहे कुल बाकी रहा दादा रे दादा। अबहिन तक बूढ़ी बूढ़ा का झगड़वे हुआ त रहा, अब बुढ़ऊ दूसर बियाह कई के सौतिनियो बूढ़ा का ले आइन। अब त और रोज महाभारत होई रे छोटकी। सही कहते जेठानी जी, अबहिन तक खाली रान पड़ोसी वाले मजा लियत रही, अब गौवा मोहल्ला वाले सभे मजा लिए कि तोहरे दूसर सास आए बाटी, तोहरे लोग का उमर का है। जा बुढ़ऊ जा, चुल्लू भर पानी में तू डूब के मर जाए चाहे मर, अपने बिटिया पतोहे के उमर के तू बियाह कई के दुल्हन बनाए के अपन लइका आए बाटा, हैं? तनिका भर तोरे शरम है नाई बाटे? ए, पकल की बुढ़िया, ते मर जाऊ खर पर चुल्लू भर पानी में, हमरे मर्दे के ते चुल्लू भर पानी में मरे के कहत बाटे। ज्यादा और पकड़ पकड़ किहू ना, तब भस से तहार पाकल बार ना उखाड़ लेब उखाड़, एका समझ लिहू तू। अरे वाह हमार जुगुर छल्ला, हमरे प्रति तुम्हें झगड़ा करत दिया, कहू बोलत ना चिल्लात, हमें बड़ा अच्छा लाग कि केउ तो बाटे हमरे लिए जौन लड़ सकत है, झगड़ सकत है। टेंशन ना ले जी, अब हम आइ गए ना, अब देखत ही तोहरे पर के चिल्लात है, के बरसत है। जब तो तनिको भर के चिल्लाइस ना, तेकर जबनिया रखिया लगाए के खींच लेब, खींच। हाँ, हमार मर्द हो हमार, अब हम तनिका भर बर्दाश्त ना करब कि हमरे मर्द के, हमरे जानू के केहू चिल्लाए, केहू कुछ उल्टा सीधा बोलाए। अरे हमरी अम्मा, ई तो बुढ़ऊ बड़ा तेज मेहरारू लइके आए हैं ना बकी। बूढ़ा के तो खैर नाई रही खैर, जब तो बुढ़ऊ के कुछ बोल दिहे तो। मजा आइगा लेकिन मजा। हाँ, बुढ़िया के देखा कैसन हुक्का पुक्का कुल ढील होइगा ढील, धुआं निकल गा धुआं। जौने हाथे गोड़े लइके आए हैं ना बुढ़ऊ, ओही हाथे गोड़े निकल जा, निकल जा, ई घर में कौनो जगह ना बाटे तोहरे लोग के। भागा ऐसे भागा। ए बुढ़िया, हट, आगे से हट। आई बड़ी हमन के घर से निकाले वाली। ई हमरे मर्दे के घर हो, मर्दे के, ना कि तहार। शुक्र मनाओ कि तुहे घर से नहीं निकालत है, नहीं तो लात मार के ना धक्का दे के तुहे निकाल देतन, निकाल। हाँ, ज्यादा पकड़ पकड़ करो ना, आरती थाली लेके आओ, आरती उतारो हमरे दोनों परानी का। हाँ, और एक कोने में पड़ी रहो, ज्यादा पकड़ पकड़ और हमरे मर्दे के बीच में अगर पड़बू ना, तो हमसे बुरा के होई नहीं। जा लेके आओ आरती थाली, स्वागत सत्कार कर हमार, जा। बुढ़िया तोरे सुनात नाई बाटे, हमार मेहरारू हमार जानू का कहा थी, आरती थाली लेके आओ और हमरे जानू का आरती उतार, हमार और हमरे मेहरारू का, जा। हमसे नाई होई ई कुल, हम ना उतारब, उतारब आरती वारती। अरे हमरे मैया रे दादा, हमार तो करम में फूटी गए। अरे हमारी अम्मा। अरे पतोहिया बच्चा, तन्ने का खड़ी है? अरे तो बुढ़िया ना आरती उतारी, तन्ने तो उतार अपने नई सास का। लेके आओ आरती वारती उतारो, स्वागत सत्कार करो अपने नई की सास का। हाँ, हाँ, ससुर जी, हम वहीने लइके आवत है आरती थाल सजाई के, अपने नई की सास के ना स्वागत सत्कार करी थे। छोटकी चल, चल लइके आवा आरती थाल सजाई के। हाँ जेठानी जी, चलाओ। दूसरे दिन। ए जानू, देखो, तोहरे खातिर हम अपने पसंद का साड़ी लेके आए ही, और हार बाटे, और झुमका बाटे, ब्रासलेट है, अंगूठी है। देखो, तुम्हें पसंद आवे, अब अपने हिसाब से लेके आए ही, तोहार पसंद अलग है। देखो ना। अरे हमार बाबू, कितना सुंदर लेके आए हो साड़ी, बहुते सुंदर, बहुते सुंदर। और ई सोने का जौन हार वार, झुमका झाला लेके आए हो ना, इहो बहुत अच्छा है। देखो बुढ़वा का है, कैसन हो मानसा हुआ ता बाटे, हैं? हमरे खातिर कभो एक ठो चॉकलेटवा लेके ना आए होई। अब ओका खातिर देखो, साड़ी हुए, जेवर पात हुए, कुल बुढ़वा लेके आवे, जवानी सूझा बाटे बुढ़वा का। देखो, बाबू सोना करत बाटिन, बाबू सोना। हमरे ही घर में, हमरे ही कमरा में, हमरे ही मर्द के साथे, ये जवन को जुल्फैया ही, हमरे मर्द के साथे समझाई हो बूढ़ा, सही तो कहत बा जौन कहत बाटी। ई तोहार कमरा ना हुए, ना तोहार अब हम मर्द हुए। हम इनका बाबू होई, हमार सोना हुए, ठीक है? ई हमार कमरा हुआ, तोहार कमरा मरा नहीं हुए। निकला हमरे कमरा में से, तोहार कोनो जरूरत नहीं बाटे यहाँ पे, भगा। सुन लियो, अब निकला, निकला ई कमरा में से। आइंदा ई कमरा में आवे के कोशिश किहो ना, तो हमसे बुरा केहू होई नहीं, बता दीत है। आ हमरे मर्दे के ऊपर नजर उठाए के ताको भी मत, नहीं तो अँखिया निकाल लेबे, जौन चश्मा लगाए घूमे लियो। हमरे इतना बुरा काहे लागत बाटे? जब बुढ़ऊ चाहत रहिन कि हम उनसे बोली बतुआई, हम उनके लगे बैठी उठी, तो हम उन्हें गुर्राई के धइ लियत रहन। आज दूसर के उनके लगे बोलत बा, बतुआत बा, बैठत बा, तो हमें बुरा काहे लागत है? हमें बुरा काहे लागत बाटे? हमार बुढ़ऊ हमें छोड़ दीन, हमें ई उमरिया में धोखा दे दीन। अरे हमरी मैया। बुढ़ना नाही काय, आए ही हमरे कोठरी में, उहो बिना खटखटाए, बिना आवाज दिए चली आई धड़धड़ाने। अब की तो टंगरिया तूर के तोरे हाथ में पकड़ाई दिया भाई। एक महीना बाद। कब से अगोरत है अपने मलकिन का, गजरा लाए ही गजरा उन्हें खातिर। आज उनके मुड़े में गजरा लगाई के ना उन्हें और खूबसूरत कइ दिया भाई। वैसे तो खूबसूरत चांद के टुकड़ा यस हइये हैं, गजरा लगाई ली है ना तो और श्री देवी जैसे लगी हैं। अरे, ई तो हमार बुढ़ऊ अकेले ही बैठा बाटिन, चुड़ैलिया नाई बाटी इनके लगे डैनिया। अब चली थन के लगे बैठब, आ दुई ठो बात करबे, आ अपने हाथ के चाय बनाए के उन्हें दिया पिए का। हाँ, लेके आ ही चाय, चली दी था उन्हें पिए का। हाँ बहिनी, हमरे हाथ के चाय उन्हें बड़ा नीक लागत है। अब खुश हो जइहें जो तो हम बताई कि हम अपने हाथ से बनाए के लेके आई उन्हें खातिर। ए बनवारी के बापा, बनवारी के बापा, ए हमार बुढ़ऊ। अरे, तू? हाँ, बनवारी के बापा, देखा ना, हम अपने हाथ से तोरे खातिर चाय बनाए के लेके आए हैं। ले बुढ़ऊ, ले पियो, पी के बताओ कैसन हम चाय बनाए हैं, ले ना। का बुढ़ा है, जानू हमार चाय वाय ना पी है, उनके सेहत बिगाड़े चाहत हो का? आई के चुड़ैलिया डैनिया, आई गाय। ए बाबू सोना, चाय वाय सेहत के लिए अच्छा ना हुआ था, तोरे खातिर ब्लैक टी बनाए के लेके आई, एका पीबो ना तो एनर्जी रही तोरे शरीर में। हाँ, फुर्त रहबो, फुर्त। अरे तब लाओ, लाओ, हम तोरे हाथ के कॉफी ही पियब, चाय वाय थोड़ी ना पियब, हमें मरे थोड़ी ना है। लाओ, लाओ, कॉफी हम पी। हमारे बाबू सोना, ले पिया। कि ना, रख दे, कॉफी ठंडा है जा थोड़ा, तब पीत है। देखो तोरे खातिर हम गजरा लेके आई, बैठो तोरे बारे में गजरा लगाई दी। अच्छा, हाँ, हमरे खातिर गजरा लेके आए हो? तुम्हें कैसे मालूम पड़ा कि हमें गजरा बहुत पसंद है? तुम्हें पता नहीं है, हमें गजरा बहुत पसंद है, बहुत ही पसंद है। कौनो ऐसा त्योहार ना जात है कि हम गजरा ना लगाई। अच्छा मलकिन, तुम्हें गजरा बहुत पसंद है? अब से हम रोज तोहरे खातिर गजरा लेके आइब, अपने हाथ से ही लगाइब, अपने हाथ से। बैठा, हम तुम्हें गजरा पहनाई देई, तोहरे बाल में लगाई दी। हाँ, ठीक है, ठीक है, बैठी थे। बताओ ले हाल, कितना बदली गई बुढ़वा हमार, कितना। हमरे हाथ का चाय पिए खातिर तरसत रहिन, तरसत। आय, हमरे हाथ का चाय छोड़ के ई कलूटी जौन जुल्फैया बाटी गोरहर की नगिनिया, ओकरे हाथ का ब्लैक टी पी है, ब्लैक टी, हमार हाथ का चाय छोड़ के। गजरा लगावे जात बाटिन ओकरे बार में, डैनिया के, चुड़ैलिया के, रछछिनिया के। आज तक कबो बुढ़वा हमरे खातिर गजरा ना लेके आइन, ओके खातिर गजरा लेके आए हइन। अरे बड़की जीजी, बूढ़ा का देखा कितना जलन हुआ था बाटे। ते तो छोटका जलन तो हुआबे करी ना, एक ठो मेहरारू ना सब कुछ बर्दाश्त कर सकथिन, लेकिन आपन मर्द ना कभो भी बांट नहीं सकतिन, दूसरे पराई मेहरारू के साथे नहीं देख सकतिन, चाहे वो जवान हुए चाहे पुरनिया हुए, सासू अम्मा ही काहे ना हुए, कितना भी लड़त रही झगड़त रही, लेकिन ई बर्दाश्त ना हुअत होई उनसे कि उनके मर्द कोनो दूसरे मेहरारू के साथे उठत बैठत और बोलत बतुआत। बताओ। ठीक कहा थी जीजी, बुढ़ऊ जब से दूसर बियाह कई के आहिन, बूढ़ा के चेहरवे एकदम रंगे बदली गा बाटे। थोड़ा दुबराऊ गए हिन, खातो पीतो नाही ना, सुआवत ही ढंग से। हाँ, लेकिन नी नहीं समझ में आवत बाटे, जब मानत मोहात नाई रही, हमेशा लड़ते रही, तन्ने कौन फर्क पड़त है, बुढ़ऊ चाहे जकरे साथे रहें। थे छोटका पड़त है, देख लो, अब बूढ़ा का बहुत एहसास हुआ तो हुई कि काहे हम अपने बुढ़ऊ से लड़त रहन, झगड़त रहन, काश ना लड़तन झगड़तन तो हमार बुढ़ऊ दूसर बियाह ना करतिन। अरे तो अब पछताने कौन फायदा बाटे, जब चिड़िया चुग गे पूरा खेत ताव। ए, नहीं तो। कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, तुझे रब ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। हमसे ई कुल ना देखी जाई। हमारे बुढ़वा। चला हो ललका दखिनहा, चला हो, नहीं तो बुढ़ऊ जान पइहें कि हमरहू सब पिछवा खड़ी है, तो खिसियाई जइहैं। हाँ, सही कहत बाटियो। कि जीजी हो, नइकी सासू अम्मा बड़ी मॉडल है, हमन से भी सुंदर लागेली ना। हाँ, तो सुंदर हइये ही अपने लोग के नइकी सासू अम्मा। चलो यहाँ से, नहीं तो बूढ़ो देख लिहैं तो उनहू खिसिया जइहैं कि पतोहिए हमार मजा लियत ही। ठीक है, ठीक है जीजी, चलो। इतने प्यार से चाय बनाए के लेके आए, कि बुढ़वा हमार खुश होइ जाए अब, लेकिन हमें भउवे नाहीं दीस, हमें भउवे। अरे हमरी अम्मा हो, अब कैसे तुहे बताई कि तहार दमदा, तहार दमदा हमरे सथवा घात कीन है। अरे हमरी अम्मा हो, अब हम कैसे आपन दुखा बताई? अरे अपने उमर के बुढ़वा लिहाजो नहीं कीस, ई उमरिया में हमें धोखा दीस, धोखा। हमरे सौतन लइका आए हैं हमरे खातिर ई उमरिया में। अरे हमरी अम्मा हो। ए बड़की जीजी, ई बूढ़ा के दुख तो हम सब देखना जात बाटे। बहुत तकलीफ में हई, बहुते तकलीफ में हई। हाँ हो छोटका, हमहू से नाई देखे जात बाटे। ना रात दिन खात ही, ना सूतत ही। ऐसे अगर रही ना, तब तो सासू अम्मा बीमार होइ जइहैं। अब हमारी जीजी, चलो इन्हें तनी समझावा जा, तिहा दियावा जाए। छोटका, सही कहत बाटू, इन्हें ना अपने लोग के जरूरत बाटे। चलो जल्दी से। अम्मा, ए सासू अम्मा। का हुआ दुलहिन? अम्मा, दुपहरो नहीं सही से खाए रहू और रात के ई जून भी होइगा बाटे, नहीं खाए। खाना देखो, ये परस के लेके आए अम्मा, खाए लिया। नहीं दुलहिन, हमें नहीं भूख लागा है। ले जाओ, ले जाओ और हमें अकेले छोड़ दिया हमरे हाल पे। हम ना खाबा खाना वाना। काहे इतना अम्मा परेशान होत बाटी, हैं? काहे परेशान होत हू? जब सब कुछ सही रहा तब तो बुढ़ऊ कदर नाई किहू, हैं? बुढ़ऊ चाहत रहिन कि तू हमरे लगे उठो, बैठो, बोलो, बतुआओ, अच्छे से रहो, तब तो ना समझू कुछ उन्हें। जब वो आपन खुशी कहूँ और ढूंढ लिहिन, हैं? तब काहे तू परेशान होत बाटिउ? हाँ सासू अम्मा, वो तो चाहत रहिन कि तू हमरे साथे घूमे टहरे चलो, हाँ बोलो बतुआओ, अच्छे से रहो, तो तू ही नाई ध्यान दिहू। और जब वो आपन सुकून, आपन सुख चैन दूसरे के साथे हेर लिहिन, खोज लिहिन और सही से अच्छे से खुशी से हइन, तब तू काहे परेशान बाटिउ, हाँ काहे परेशान हो? जाए दो ना बुढ़ऊ के, वैसे भी तुम्हें बहुत परेशान करत रहिन, चिढ़त रहे हमेशा। अरे दुलहिन, परेशान करत रहिन, हम चिढ़त रहन, बोलत रहन, एकरे मतलब थोड़ी ना दूसर बियाह कइके चला आई हैं, हैं? केकरे मियाँ बीवी में झगड़ा नाई होत है, एकरे मतलब थोड़ी ना कि आपन सुख चैन दूसरे के साथे हेर लिए हैं। बुढ़ऊ हमें बहुत बड़ा धोखा दीन है। ए सासू अम्मा, बुरा ना लगायो, अपन ही गोड़े पे खुदे तू कुल्हाड़ी मारे हयो। जब बुढ़ऊ चाहत रहिन कि हमरे साथे अच्छे से रहो, आए खुशी मनागे रहो, तब तू चाहबे नाई किहू, तब अपन खुशी और दूसरे जगह ढूंढ लिहिन। हंसी खुशी जिंदगी वो सोचत हिन कि हम हंसी खुशी से जी, लेकिन तू हंसी खुशी से जी ही नहीं दियत रही, हमेशा झगड़ा हुए, बवाल हुए, हैं? कौनो चीज में उन्हें खुश ना रहे दियत रहू, तो उन्हें केहू और के साथे खुश मिलत बाटे तो खुश रहे दियो भाई, अब का करबू जब। सासू अम्मा, अब तुहू खाओ पियो, खुश रहो। हाँ, वैसे भी अब तुहें ज्यादा केहू परेशान करे वाला बाटे नहीं, बुढ़ऊ अपन खुशी ढूंढ लिए तो उन्हें खुश रहे दो, तुहू अपन मस्त अकेले खुश रहो। सही कहा तू पतोहिए, सही कहा तू, अपने गोड़े पे हम खुदे कुल्हाड़ी मार लिए है, खुदे मार लिए। ई कुल जौन भी कुछ भी होत बाटे ना, ई हमरे ही वजह से होत है। आज घड़ी हम नीक से होतन उनके साथे ना, अच्छे से पेश होतन, बोलतन, बतुआतन, उनका ख्याल रखतन, तो वही कदम वो थोड़ी ना उठाउतिन, हमार साथ नी उम्र में ना लौतिन। अब हम ना परेशान करब बुढ़ऊ का, ना परेशान करबे। उन्हें दूसरे के साथे ई खुशी मिलत बा ना, तो वो खुश रहे। हम बहुत उन्हें परेशान किहन, अब ना परेशान करब हम, हाँ, ना परेशान करबे उन्हें अब हम। खुश रहे वे, वे खुश रहे बस, उनके खुशी देख के हमहू खुश रही जाबे और का। ई हुआ था ना बात, तब ले सासू अम्मा, अब टेंशन वेंशन छोड़ो, मार दो गोली, खाओ खाना और आराम से सुताओ। नाई दुलहिन, भूख नाई लाग बाटे, ले जा, ले जा दुलहिन, हाथ जोड़ी था, ले जा, हमें अकेला छोड़ दिया और जा तोहरे लोग आपन खाओ पियो, आराम करो, टेंशन ना लियो हमार, हम एकदम ठीक है। हाँ जा, जा, भूख नाई लागो, भूख लागी तो हम निकाल के खाई लेब, जा। पक्का सासू अम्मा खाई लियो? हाँ, हम खाई लेबै। सही तो कहा थी पतोहिए हमार, जब बुढ़वा हमार हमें चाहत रहा, घुमावे टहरावे कहत रहा तो घूमत रहन नाई, टहरत रहन नाई, लगे बैठावत रहा तो बैठत नाई रहन, हैं? चाय पानी मांगत रहन तो दियत नाई रहन, दियत रहन तो मिर्चा कुर्चा मिलाई के दे दियत रहन, कबो प्यार से बोलन नाई, बतुआनन नाई, तब आपन खुशी तो कहूँ ना कहूँ बुढ़वा हेरबे करी ना, जहाँ सुख रही मिली वही तो जाई भागी। बहुत परेशान किहन अपने बुढ़वा का, बहुत परेशान किहन। अब बुढ़वा हमार केहू के साथे खुश बाटे ना, तो अब ना परेशान करबे, हम उनके जिंदगी से बहुत दूर चली जाब, दूर। चलो जी, जल्दी, पिक्चर का टाइम होत है। हाँ, हाँ, मलकिन, चलाओ। हे हो, हे बनवारी का बापा। का हो बूढ़ा, पीछे से टोके का आदत पड़ी का बाटे तोहार? हाँ, मियाँ बीबी घूमे जात रहे, टोक दिही पीछे से। नाई टोकब बुढ़ऊ, आज के बाद कभो नाई टोकब। हमसे बहुत बड़ा गलती होई गया, बस हमें एक बार माफ कर दिया, हमें माफ कर दो बुढ़ऊ। का कहू, का कहू? एक बार फिर से कहो तो। हमें माफ कर दो बुढ़ऊ, हमें माफ कर दो। बहुत परेशान किहन तुम्हें, बहुत परेशान किहन। तोहरा गोड़े गिरी त जाने अनजाने में हमसे बहुत बड़ा गलती होई गई। तोहरे दुखे सुखे में कबो हम कामे ना आयन। तुम्हें आज तक हम समझी ना पायन, हमें माफ अरे, ई अचानक है अम्मा का का होई गए? ई कैसन झुक गए? ई कबो झुकत नाई रही, झुकाए वाली मिसी मेहरारू, आज कैसन गोड़े गिरत बा अम्मा का? अपने किए और अपने गलती का एहसास करत बाटी, तब गिरी हैं गोड़े पे। आज ई उमरिया में जौन सौतन देखत है, ई कुल अपने वजह से देखत है। आज घड़ी जो हम नीक सुख से तोरे साथे रहे होतन ना, त ई इतना बड़ा कदम अपना ना उठाउते। लेकिन मनई के जहाँ सुख मिली, जहाँ चैन मिली, वहीं त भागी। अब हम तुम्हें सुख चैन देते नहीं रहन, त कैसे हमरे लगे रहबो? आपन सुख चैन त मनई हेरबे करी ना। हम तुम्हें गलत नहीं ठहरावत है, गलत हम है, हम दूसर बियाह करे के लिए हम मजबूर की दिहन तुम्हें, हमें माफ कर दियो। बनवारी का बाबा, हमें माफ कर दिया। हम कबो भी अब तोहरे जिंदगी में दखल नहीं दियब। हम बहुत दूर तोहरे दोनों परानी से चली जाइत है, चली जाइत है बहुत दूर। अरे मलकिन, ई का कहत बाटू? तू दूर चली जाबू हमसे, त हम कैसे रहब तोहरे बिना? अरे बनवारी का बाबा, ई का कहत बाटू? हमरे बिना ना रह पाइबो, हमरे बिना ना रह पाते ना तो दूसर बियाह ना करते। बस, बस, अभी हमसे ड्रामा ना होई। अरे, बनवारी का बाबा, ई कैसन हंसत ही? अपनो कैसन दाँत चियारत बाटे? ई कैसन ड्रामा उमा के बात करत ही? अरे बनवारी का अम्मा, शादी का ड्रामा। ई जौन कुल भी हम शादी का किहन है ना, ई कुल ड्रामा रहा, ड्रामा। हम कौनो दूसर बियाह उआह ना किहे हई। तो बड़की पतोहिया के नैहरे के कौनो उनके सहेली हुए सहेली, ई तो तुम्हें सबक सिखावे के लिए हम दूसर बियाह का नौटंकी किहन है। हाँ सासू अम्मा, ई जौन भी कुछ किहन है ना, तुम्हें सबक सिखावे के लिए, बुढ़ऊ के प्रति ना तोरे दिल में प्यार बढ़ावे के लिए, एहसास दिलावे के लिए कि तोहार बुढ़ऊ सब कुछ तोहरे लिए हैं, तोहरे लिए। हाँ सासू अम्मा, ई रातों दिन का झगड़ा ना, कलेश अच्छा नाई रहा। ई उम्र में तोहरे दोनों जन के संगरी संगरी रहे के चाही, बोले के चाही, बतुआए के चाही, लेकिन ई कुल छोड़ के बजाय झगड़ा बवाल करत रहो ना, और रान पड़ोसी मजा लियत रहिन तो अच्छा नाई लागत रहा। यह नाते हमरे सब फैसला लिहन तुम्हें सबक सिखावे के लिए, अब बुढ़ऊ के दूसर बियाह करावे के नौटंकी करावा गए, जाना तुम्हें अपने किए और गलती पे एहसास हुए। हाँ अम्मा, जैसे हमरे सब सोचे रहन वैसे ही भय, वैसे ही। हाँ, बप्पा से तू बहुत प्यार करत हो, एका तुहूँ जान लियो। देख लियो, उनके जिंदगी में अगर केहू आई ना तो ऐसे तुम्हें तकलीफ होई, तो ऐसन कुछ ना करब अम्मा कि कुछ बप्पा ऐसन कुल कदम उठाई नहीं। तो नौटंकी किहे रहिन ठीक बाटे, लेकिन अगर ऐसे करबू ना तो कबो सही ना कइ लियाए। अम्मा हो, दूनो परानी भगवान जोड़ा बनाए हैं तो हंसी खुशी से और अच्छे से रहो। का कहती मलकिन, रहबू अच्छे से कि सही में कइ ली दूसर बियाह? नहीं, नहीं, बनवारी का बापा, अब से कौनो झगड़ा बवाल ना करबै, खूब अच्छे से रहबै, कौनो शिकवा शिकायत के मौका नहीं देबै, अब बहुत इज्जत करब तहार। उन भी ई बाप पूत और पतोह मिलके हमें सबक सिखावे के लिए किहे ना, बहुत अच्छा किहे। ऐसे हमें मालूम पड़ गया कि हम तुम्हें कितना प्यार करी थे। तुम्हें बताए नहीं सकते कि तहार दूसर बियाह ई देख के कई के ना हमें कितना तकलीफ हुआ रहा, हमसे देख नहीं जात रहा ना, हमसे बर्दाश्त हुआ रहा ई कुल कि तोहरे जिंदगी में केहू और आई जाए। से जैसे कहबो वैसे रहबे, आ जौन कहबो तौन तुम्हें बनाए के खियाई पियाई। हाँ। सही कहत हू बनवारी का अम्मा, हमसे झगड़ा ना करबू, हमारी इज्जत करबू ना? हाँ, जैसे कहबो वैसे रहबे, आ खूब इज्जत करबे, केहू के सामने कुछ भी नहीं बोलब। अहे बनवारी का बप्पा, एक्के खटिया पे सूतब, हाँ, दुई खटिया ना लगवाए दियब, एक्के खटिया, एक्के गद्दा गलैचा। हमार कसम। तोहार कसम बुढ़ऊ। ढकलबू तो नहीं ना हमें खटिया पर से? नहीं, नहीं ढकेलब। चलो, अंत भला तो सब भला। ए बुढ़ी बुढ़ा में ना मैटर सॉल्व होई गए, आ हंसी खुशी से दोनों जने अब रहें। हाँ, अब कौनो शिकवा शिकायत के मौका ना दिए, नहीं तो सही में हम बुढ़वा से शादी कइ लेबे। बुढ़वा बड़ा केयर करत है। तो ए बहिनी दीदी लोग, अगर हमरे उम्र के बूढ़ पुरनिया होयो ना, तो अपने बूढ़ी बूढ़ा के कदर किहो, नहीं जौन हमरे साथे भय है ना, उ तोहे लोग के साथे ना हुए। तो अपने बूढ़ी बूढ़ा के कदर करो, ठंडी में खूब अच्छे से ख्याल रखो एक दूसरे का। हाँ तो बहिनी, दीदी, भैया, बाबू लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो कैसन लाग तो उहो कमेंट कइके बतायो। तो मिली थे दूसरे वीडियो में, तब तक बाय बाय।